हो ननदी फुलवा लोढ़ा ना मती जायो, कुसुमा डढ़िया हलई, लमगा डढ़िया हलई हो ननदी, ओही पई बैठे काले नगवा नागा डासी लिहई, नागा डासी लिहई हो। हो भौजी, हमरे ससुर झरा वैया लहरिया लाई लिहई, दरदिया हरी लिहई हो। बैठ रहे हो मुर्दरा यस, खाली घपर घपर देखेउ। ई ना सोचे कि अच्छा लाओ एक दुई पूड़ी हमहीं डाल के छान लेई, निकाल लेई, नाहीं लाओ तनी अच्छी घुसकाई देई। अब देखो बड़की अम्मा, फुलगेना बैठी टपर टपर काम किहे बाटी। अब जो हम बैठी जाब ना, तो वनहु बड़की अम्मा मेर के होई जाई, और बड़के बप्पा मेर के पूरी जिंदगी हमहीं बनावे खवावे के पड़ी। करे करे ठवा दहिजरा पुतवा, तहे हमहीं सुनावत है रे। नाही, नाही, बड़की अम्मा, हमार बतावे के मतलब रहा कि जब हम बैठ जाब बनावे, तो बेनहू का आदतिया तोरे ही नाही होई जाई। तो पूरी जिंदगी हमहीं बनावे खावे पति। बताओ, तू चाहत कि तार बेटउआ काम करे, पतोहिया बैठी रहे? हे करे ठऊ रे, तमने ठियका लिखा रहत कि खाली मेहरारू काम करे? नाही, नाही, ई तो ठियका लिखा रहत है ना कि खाना बनैबू, बर्तन मजबू, घर सैतबू, लड़िका खेलैबू, ई कुल तोहरे ही सबका ठियका लिखा रहत है ना कि करबो। आ तोहरे सब का करबो? खाली यार वार बैठ के पत्ता खेलबो। देखत हो अम्मा, देखत हो, ये कुल चली? तोहरे समाने बैठ के जबान लड़ाती है ये औरत। हम कुल देखतो हई और तोहार सुनतो हई। हाँ तो डांटो ना का, डांटो। काव डांटी, काव डांटी? जब वो गलत कहे तब तो डांटी, जब कुल सही कहा थी तो काव डांटी? अरे बाप रे, सास पतोह के देखो कैसन बैठत है। हाँ, ई जो कटाऊ, कच्छा नाहीं संभुरत है। और बियाह पहिले करे के चाही। देखी तो। अरे मम्मी, काहे नहीं कच्छा संभुरत है? पहिले बैठा तो हई। कच्छा पहिरे हो, बहुत कच्छा पहिरे हो। अबहीं जब कहिया भैंसिया तुरान रही, कहन कलुआ पकड़, दौरी कहिया। तो एक हाथे कच्छा पकड़ो, फिर दुई परक दौड़ो, फिर एक हाथे कच्छा पकड़ नीचे रहो। जाने तोहरे कच्छा के चक्कर में हमार भैंस चली गई जिगिरिया तक। जाने तब गए हैं तब तोहर बप्पा पकड़ के लेके आए हैं। अरे मम्मी, कलिया ढील नाई रहा। अरे हम ढेर कुल्ले गोली जीता रहन, वह कुल भरे रहन दोनों जेबिया महिया, तब उ खसक जात रहा। बस ये दिन भर गोली खेलो, गुच्ची खेलो, सुर्र खेलो, हुर्र खेलो, ये कुल खेलो दिन भर। हम तो तुसे बियाह करब नाई। हे फुलगेना हे, अब हमार बेइज्जती करबो तो तोहरो घनघोर बेइज्जती कइ देब। जानियो, तुहू तो दिन में पुकार खातिउ, सुपर खातिउ, खैनी खातिउ, तमाकू खातिउ, आस्की खातिउ, कमला पसंद खातिउ, कुल तुहू तो खातिउ। हे, हे करे ठऊ हे, हम कहाँ खाई थे रे? केतना तक कमाई दिया थे, हम खाई थे जवन। हे, जब हम सही कहबो ना, तो हम नाई सही कह पाई, झूठे कहा। तू का, तोरे कहे क्यों ना विश्वास करी? भाई, 10 जने में दुई जने तो करी है। ऐसे कुछ मिला उड़ाई दिए थे सोशल मीडिया पर, यहाँ झूठे झूठे सब नाई, लेकिन कुछ जने तो कई लिए थे विश्वास। हाँ, तो हमहू कहब, ते खाना खात रहे तो कन्याटा दाली में चुई रहा, ते घिउ जान के खाई लिए रहे। हे, उ घिए रहा था, घर नाई रहा। अरे दादा, तो भगवती माई लेके चली जाए, तुम्हें गन्हौरा हमरे घिना लागत है, मर गया हूँ। अब पंसेरऊ नहीं भाग के गए हो तू। हे, एने नाई भगैया, जे कहीं बात में भगैया कहले। ये लोग भगाई दो, मोह भगाई दो, हम चला जाई, हाँ। हाँ, ये तो तू चाहता हो, भगाई दी, बस दोनों जने चला जाओ, बगिया में बैठ के खेलो। अब पुड़िया के छानी तार बाप आई है छानी है। अरे, हमार बाप कोनो बहुत बड़ा काम करी देश के, क्या पूरी छाने जैसन काम करी? अरे कलुआ, तो यहाँ बैठा है, तोर माई बलावत यही घरा। एक बात बताई दे ललका काकी, एक तो पूरी सब्जी बनाता है और दूसरी बात फुलगेनवा बैठी है, तो कल्लू यहाँ से डोली है नहीं, चाहे जवन हुए। हाँ, हाँ, तो पूरी सब्जी तो पैबे करबो, लेकिन अब डंडो पैबो तू। मने ई काहे डंडा काहे मिली? अब तू जानो, हम का जानी। घरा तू काव कह के आयो हो, गौवा में काव कह के आयो हो, तू ही जानत होबो। आई मम्मी, आज काहे इतना गुस्साई है? आज तो इतना कुछ किया नहीं है। यह इतना करे ना, खाली चौखाई के छगड़ी के एक सोटा मारेन है। अब की तो मोटे के भैंस खोल दिहन बाटे, और बवाली पेड़ उखाड़ दिहन ना, बस। ऐसे ज्यादा तो हम कुछ नहीं करे, तब आज का गुस्साई है? मने अब ऐसे ज्यादा और तू काव करबो? नाही बड़की अम्मा, लाला तो मड़ैया दाई फूंक दिए रहन तो मारा गए रहन। तो काहे मड़ैया फूंक दिए रहे रे? भाई बड़की अम्मा, लाला कही नी कि बहुत ठंडी लागे, कुछ तापे के इंतजाम कर दियो। बस उ माचिस लिए रहन, बस उन्हीं के मड़ई में लगाई दिहन, हम कह लियो तापो। बस बड़की अम्मा पता नहीं कान का वो चिल्लाए लागे, गोहार लगावे लागे, लइका नाई, नाई, तो बड़ा नेकी किहो रहा उनके मड़ई फूंकी के। अच्छा हे कलुआ हे, तोकर बात ही खतम नाई होई। जा बड़के बप्पा के बोलाए दे, बगियो में बैठा है लाला के। जा बोलाए दे, कह दे आवे दुइ कवर खाई लिए। हैं? ई तोहरे बड़के बप्पा कब आए? अरे तोरे बड़के बप्पा कहित है रे, हम सोझे कहन बड़के बप्पा के बोलाए दे। नाई, नाई, बड़की अम्मा, हम्मे यहाँ बड़ा कंफ्यूजन होइ जात है। अधिकतर महतारी कहिहैं जाओ पापा के बोलाए लाओ, और पापा कहिहैं जाओ मम्मी के बोलाए लाओ, तो ई दुनो जने के रिश्ता का लागत है? मने ई बताओ, तै बोलइबे कि बकवास करबे? ऐसा है मम्मी, हम हियरे परी के कहाँ गए, और तू ना एक आवाज अगर मार दियो यहीं से तो पच्छू टोला से लइका पूरब टोला, उत्तर टोला से लइका दक्षिण टोला तक गूंज जात है, बिल्कुल हाहाकार मची जात है। और वो ना कहूँ जो रहिहैं तो भागत अइहैं गन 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 गन। का रे करेठवा, तै हमार तारीफ करत है कि हमार खिंचाई करत है? नाई, नाई, बड़की अम्मा, हम तहार तारीफ करित है। जब जब झगड़ा होत है दुनो जने में ना, उनका आवाजिया भले ना सुनाए, लेकिन तहार गरिया सब सुनात है, सब घर बैठे आनंद लेत है, मजा करत है। हाँ, यही के नाते वो म्याऊं म्याऊं बोलत है कि उनके जान बेजान केउ ना सुनी पावे, ना जानी पावे, सब जाने कि बहुत निक्का निक्का है ये। वैसे बड़की अम्मी बताई ना, वीडियो देखे वाले तू ही कहत है कि तहार बड़की अम्मा बहुत गरियावत ही, बहुत बोलत ही, बहुत झगड़ा करत ही, बड़के बप्पा का आज तक केउ नाई कहिस। तो जे कहत है ना, ते एक हफ्ता रख के इन्हें देखा ही, ये हर काम उल्टे करत है। कौनो काम कहबो तो का कबो न होई कि ढंग से ये कइ दिए। हफ्ता भर के राख लिए अपने घरे, अरे ते इन्हें गरियाइयो मार भगाई दिए। कहक नाई चाही भैया, तोहरे ही सबसे कहित है। यन्हें जो कह दियो कि चला जाओ बाजार और परवर ले आयो, तो जइहैं बाजार अल्लीपुर, ठीक है, परवर नाई पाए तो ई ना सोचिहैं कि अच्छा लाओ दूसर कुछ मेरे मन ले ली, ये खाली हाथ चला अइहैं, लेकिन कुछ लइहैं नाई। हाँ भैया, तो तोहरो ही सब सुन लियो, अगर कुछ दूसर कहियो भूले भटके अतरे खोतरे अतरे बितरे लिहे आए ना बड़के बप्पा, तो ओका गड़हन बहाए जाए तो झगड़ा कच्चा बूक अलगे से हुआ रहे। नाई, नाई तो मान लिया, जौन हमें नाई पसंद हुए लेके अइबो, कोनो दूसरो चीज लाए सकत हो ना। तो बड़की अम्मा, तुहे काव नाई पसंद है? ना हमें भिंडी पसंद है, ना घुइया पसंद है, ना करैला पसंद है, और बहुत ऐसन चीज है कि जौन हमें नाई पसंद है। और ये जो अगर कुछ कहबो ओकर नाई पाए ना, तो या तो करैला लेके अइहैं, या तो घुइया लेके अइहैं, या तो भिंडी लेके अइहैं। अरे बाप रे, बड़की अम्मी, तू करैला नहीं खाते हो? नहीं खाई। तब कैसे इतना कड़वा बोल लिए थी? अब हे करेठऊ, अब उठाई कहीं पटक दिया तू है। पटक देबू तो हम्मे का? यहाँ फुलगेना बैठी अपन सेवा बर्दाश्त करिहैं, या फिर हमारी लंग से दौड़े। तुहे तो हम ताकब नहीं कि चटाने की बच्यो। हे भगवान, हे ईश्वर, हे परमात्मा, ऐसन मेहरारू सबका दिहो। हम ही अकेले काहे झेली, सब है झेला। अच्छा करेठवा, जब तक झेले कहत पंसेरवा, तब काहे कहत बियाह करे के? भैया, जब बियाहे पहिले इतना गाली सुने मिलत है,